मंगता आवा है, अरे। पता नहीं कौन मंगता आवा है, बहुत मेंटेन मंगता है। अरे मंगता ना है, मंगता पुरवा से आयन है। अरे पहुना तू आए हो, आओ भैया, आओ बैठो, आओ। कहाँ रहे, आओ, बहुत दिन बाद दिखाई दिया भाई, आओ। आओ भैया, कहाँ रह गए, आओ। No, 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 no. हाँ भैया, का हाल है? बढ़िया है चच्चा। बहुत दिन बाद दिखाई दिया। अरे का करी चच्चा? बैठो, आओ, बैठो, तू तो मंगता उंगता बनाए दियो तू हम्मे। अरे मंगता बहुत आवा गया तो हम जानी कोनो मंगता वांगता हो भैया। हाँ। पटनवा, हाँ। जा पानी वानी लइके आ, पहुना के दे पानी वानी पियाइए कि बैठ रही है। जा जल्दी लइके आओ। और बिटिया का हाल चाल सुनाओ भैया। अरे का बताई, चार मेहरारू इकट्ठा रहती तब का बताई दिया और। अरे वो तो सब जगह कहानी है, घर घर कहानी है। हाँ, चार मेहरारू जहाँ इकट्ठा बैठ के जहाँ सब ठीके रहत है, जानत हो। अरे वो तो चार मेहरारू जहाँ बैठे तहाँ ऐसे रहता है। हाँ। ए छोटनवा कहाँ रह गयो? ए पानी ना लेके आवा हो। जाए ले भैया पानी वानी, जाए, पता नहीं कहाँ चला गवा। लड़का के जात तो खेले चले जाता है अभी। अरे ठीक है। भैया रुको, बैठो, हम जाए पनिया ले आई तब आई, ठीक है? हाँ, ठीक है, प्यास बहुत तेज लाग है। जाए ले आई तब आई, बैठो तो आराम करो। हाँ, हाँ, बैठो। No, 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 no. चच्चा भुलायो ना हमार पानी खान पियन है। अरे भैया, तोका कैसे भुलाए जावे? मने जानी थे कि तू वही आदमी, पुरनके आदमी हुआ हो। हाँ, हाँ। भुलाए कैसे जावे हमारे? हाँ, हाँ। हाँ। हाँ भैया, तमाकू माकू खाए रहे हो? अरे नहीं चच्चा, तुलसी खाए रहे हैं। तुलसी खाए रहे हो? हाँ। अच्छा, हम यही भाई एक चक्कर कुल्लवा कह दियो भैया। हाँ, हाँ। चच्चा, कुल लइहो कि खाली पनिये लायो है? अरे भैया, का करी पुतो, जानी थे तोहार वक्त मोई नहीं एक दुई पीस में है। हाँ। तो एक बाल्टी पानी पी जावे तो मिठाई तोहरे में कत्ता लागी। अरे ले आओ, चाहे तनिन भर ले आई तू, मुँहा तो थोड़ा वो हो जाए। अरे का करी बच्चा, पी लो पनिये, अब ये का कहिन जाए। अरे ठीक है, यही पा नातेदारी हम ना आई जाई थे भैया। लाओ पनिये पिया ली थे। पियो भैया। लाओ थे बाल्टी लाओ रख दो। No, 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 no. P ली। पियो भैया, लियो, पियो तो। उठाई दी भैया बाल्टिया। ना, ना, हम पी लेबे, पी लेबे। उठाई दी, तकलीफ ना, ना, हम पी लेबे, पी लेबे, पी लेबे, अब हम पी ली थे पानी। तोकन तकलीफ होत है तो नहीं, ना, हम पी ले, पी ले, पी लेबे। पी ले हो? हाँ, पी लेबे। ठीक है, आओ, पियो भैया। उठाई दी भैया बाल्टी, तोकन तकलीफ होत है, दिया। ना, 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 उठाई दी। पियो भैया, लियो, पियो। No, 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 no. हाँ भैया, पनिया ले आई? नहीं, नहीं, बस रहाई दो। हाँ। अभी ये ले लो बाल्टिया अपन, अरे थोड़ा सा पनिया बचा है, ये पी ली, बस होइगा। हाँ, पी ले भैया, पी ले। हाँ। बस अब हमार पेट फुल रहेगा। आराम कर ली थोड़ा। अच्छा, ठीक है, और आराम करो तू। हाँ। अब हम जाए तनी कोई के भगोना उगोना मांग ले, पतेली उतेली। हाँ। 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 जाने थे तो खइयो तनिक सहाय ना। हाँ, अरे अब का बताई, जौने हिसाब से अब है पेटवा, वही हिसाब से तो खाई थे। हमरे है ना भैया, इतना बड़ा पतेला उतेला भगोना उगोना। हाँ। चाहे कोई के मांग लाई। हाँ। हाँ। ठीक है, तब तक हम आराम करी थे। नहीं, आराम करो, हम जाए तो ले लाई। हाँ, ठीक है, मुर्गा उर्गा बनायो। ठीक है, ठीक, जाए तो कोई का चोराए लेवे मुर्गा उर्गा और ठीक है। बकरा वकरा खात हो भैया? हाँ, हाँ, बकरा खाई थे। जाए कहीं कोई के चोराई ले, एक ठो बकरा और मुर्गा। हाँ, तो दोनों है काट के आज खावा जाए। हाँ, ठीक है। आराम करो भैया, चलिए हम जाए। तड़प ही ऐसी है ना। और भैया टेढ़े का हाल है? बढ़िया है। ये बताओ कि मनवा प्रेग्नेंट है का? अरे चुप रहो भैया, पहुना होए मंगता पुरवा के। हाँ। हाँ। डिहरी हुए? हाँ, डिहरी भैया हुए। अरे, तो बहुत दिन के बाद देखा, पहचान ही बनाया। हाल चाल लियो ते हम जाए कोई भगोना उगोना मांग ले, खाना पानी व्यवस्था करे, तो नहीं बतवाओ तो नहीं हम आए थे। तो बड़का पतीला लेके आयो। बड़का पतीला लेके आए भैया। जल्दी, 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 हमके हाल चाल हाल चाल लियो। आई टाइम लेके। पहुना का हाल है, उठो। अरे। अरे का हाल है? कौन है रे, तू कौन हो? अरे हम टेढ़े ना होई, चच्चा के बगलिया में रही थे। अरे मैं का करत हूँ? अरे तो वही देखना मने कि का हाल है, जने वैसे है यार। अरे वैसे का है? अरे तो कुछ हाल ठीक ना लागत है हमने। अरे हमार ठीक है, तोहार नहीं ठीक है। अरे हम तो तंदुरुस्त ना हैं, बाकी तो सब कुछ है। हाँ। और का हाल चाल है? कहाँ से जात है? और का हाल चाल है? हाँ, सब बढ़िया है। बढ़िया तो लागत ना कौनी लंग से तहार, लेकिन आओ। इनका का देखा था, मेरे पेट में देखा था। देखी थे मने कि कुछ उम्मीद उम्मीद देखात है। उम्मीद का, कहाँ का तू चाहत हो? साफ साफ कहो। तुम तो समझत हो। समझत है? हाँ। अरे उठाई बैठा तो तुका बताई हम। उठाई बैठाई? हाँ। उठ के बैठ रहे तो तुम एक अरे उठा ना जा से, यहीं पास गए ना। मंगाई बुलडोजर? मंगा। अमीन का पियन है इतना जोरवा हमरे अंदर। अरे हाँ, अरे। ये तो है रास्ता, रास्ता में ही है। अरे कुछ ना, ना कुछ रखे हो खाए पिए वाला? खाए पिए वाला? आज की है चच्चा गए हैं लावे कुछ। अरे वही ना, नहीं हमें पानी देन ना तो खाली खारी पनिया दी ना, वही पर पेटवा फूली गा। खाए पिए कुछ देबे नहीं करी नहीं। पानी तो नाहीं लागत है। अरे पानी हो, अब देखो, अब तो थोड़ा टाइम बाद जब लागी तब देखो पूरा खत्म हो जाई। ये गड्ढा लेटरिन वाला अलग से खुदाए रखे हो का आपने ये? अरे इमर बोली हो, पहुना का बेइज्जती करत हो। अरे मजाक करी थे रिसिया, ना पहुना, अच्छा शिकायत ना करो हमारे। यही पर कोई आए कोई जाए ना है। लेटो, लेटो, लेटो। लेटो, तू लेटो, बैठे लाग, तू ना आए हो। पिटवा पिराए लाग, लेटो, लेटो, लेटो। लेटो। अरे लेट तो के ना, लाओ कुछ देहो चुनही। अरे पहले उठ के अपने बूते बैठ, तो चुनही अब दे दे, तो चल रही है, ऊपर आई अब लगे। अरे हम खाए लेबे यार। खाए ना ले, नकुना में जाई लगे से फिर। नकुना में ना जाई, तू लाई दियो तो। मंगाई? मंगाओ, मंगाओ। ठीक है, लिखा है। रजनीगंधा मंगायो। रजनीगंधा? हाँ। चुनही उनही देख्यो है? अरे रजनीगंधा मंगाए लो यार, नात बात के यहाँ खावा पिया ना यार। नात बात का तो आओ कुछ भी खावा जाता, खाओ, आओ ले आई। यही सब करियो हमरे साथे। अरे मजाक ना करी कौन ना। अरे मजाक कर तो पहले कुछ खाए पिए के लाओ। रजनीगंधा मंगाई दे, रुको, ले आई थे यार। हम लेके आओ, लेके आओ। अरे सियार ना खाली बस। नाही, नहीं सियाई भाई। हाँ, भाई का उतना मजाक हम कहीं पहुना हो तो मजाक नहीं कही। अरे पहुना, कुछ आराम वाराम मिला? आराम मिला, थोड़ा गैस वैस खुला है अब। एक पाए बहुत बुरा गंधा आता है, हैं? हाँ। नाक वाक दाई ना आई जाता है। चलो कहूँ चलिहो बगिया वगिया में घूमे। हाँ, हमहूँ तो बहुत देर से बसात था, तो हम सोची थे चली कहूँ बगिया वगिया में यहाँ। चलो तो तनी घूमे, उठो तो। अरे, जौन लोग भेजो रहा पे। हाँ? का? अरे, कौनो भेजो रहा पे, जौन हमरे ससुआ बैठा रहा। अच्छा, अच्छा, टेढ़े भैया। रजनीगंधा लावे का रहा। अच्छा। हाँ। चलो, चलो, तुम्हारे रास्ते में मिलिया, चलो, ले लिया जाए, आओ, चलो, उठो। चली? हाँ, वहाँ है दुकनिया, वहाँ मिल लिया जाए, वहाँ बगीवा है। चलो, ठीक है। चलो, चली तो। चलो। आओ, चलो। चलो। हाँ भैया पहुना। हाँ? मैं 4 महीना पहले न बुलान ना। हाँ? तू अब आयो है। अरे का करी, तू बुलायो रहा, हाँ। पर जान तो हमरे गाँव में है बहुत लगन रहा, मरन दिन वाला बहुत रहा। हाँ। तो हम पनीर छोड़ ना जात रहा। कहे शादी के छठी बरही यही में है रहा, तो हम पनीर छोड़ ना पावत रहे, पर रोज पनीर खाई मिलत रहा। हम कहना पनीरिये खाई, हैं? हाँ। और जब खत्म होइगा सब, तब अब बरखा चालू होइगा, तो हम कहें चलो नातेदार में इधर उधर घूम आई, हाँ। इधर सब पर इधर उधर चले जाए, मिल आई सबसे। हाँ भैया, लगन तो रहते है, आपकी बहुत लगन रहा। का कीन जाए? हमरे गाँव तो बहुत लगन रहा। ठीक है भैया, और का हाल है? बढ़िया। हाँ हो चच्चा। हाँ भैया। ये मनइवा लागत है टाइम में नराए लाग। चुप्पे रहा भैया। 2-4 दिन में लागत है दे मारी। अरे चुप रहा भैया, पहुना है ना, रिसियाए जी हैं, खाए पीनी वह हो तो दवा निकल रहा है इनका। का कहा था, का कहा था, बेइज्जती करावे ला आए हो ना हमार? है, कुछ ना, ना। कहा था कि कौन रिश्तेदार कहाँ गए तो हम कहा अच्छा, चच्चा, यहाँ कहाँ? अरे यार, खेते पाते कहाँ नहा। अच्छा। अरे पहुना पूछत हैं इनकी के हो, तू कहाँ से आया हो, तू ये बताइते ना है। ये पूछत रहा तो वह इनका हम बताइत है। है? ये हुआँ मंगतापुरवा के पहुना हुआ है। अच्छा, वह मंगतापुर जोन है। हाँ, वही कहे हुआ है। अच्छा, तो यहर कहाँ जाते हैं? कही तो है, बगिया में ले जाते हैं पहुना टहरावे। तो चलो, हम टहरी। चलो, तो टहर घूम आई। चलो, और चलो, चलो, आओ। पहुना। तो और बताओ भैया। चचा। हाँ भैया। कौनो गाढ़ा रजनीगंधा लावे, अभी तक आवा ना है। हाँ हो भैया, अभी मिला रहा है, कहा गरा के रास्ता में मिली, अभी आवा नाई है। का बात कहूँ, अटक अटक तुम आए हो। अरे आवत होई, चलो अब खाए लियो। हमर लाग है, का बतावे। अरे चलो, आवत है, आवत है, रास्ते में हम पहुँचा हो, आवत है, चलो। अरे कुछ ना है तो चुनहवे दे दे, और का? चुनहवा? हाँ। चुनही उनही रखिया हो भैया। चुनही तो ना होई भैया, रुको, पहुना देख हमरा ले। खवाओ तो। है नाय कहो तो ले आई। तब जाओ ले आओ तो। ना आई है तो इनका भेज दी, ले आओ। हाँ, ठीक है, भेज आओ, दो। हम तो चले जाए तो ले आए थे और का। ठीक है, और का, रुको, हम आई थे। हाँ, तो ले आओ जल्दी से, जाओ। तो चुनहवे लिहा आए थे। हाँ, चुनहवे ले आओ भैया, रजनीगंधा गया है आने टेढ़े। अच्छा, हाँ। तो मिली है तो उन्हों को बुलाए लायो। ठीक है, और का। हाँ, तो ठीक। जाए थे, हाँ, चचा? हाँ, जल्दी चलो, बैठो, हाँ, हाँ, ठीक। ना अटक जाए। ना हो चचा, आए थे। अरे कहाँ उदई इतना हाली में हो? अरे भैया, जाए थे दुकाने पे यहाँ। कहाँ के दुकानी पे यहाँ? अरे उनके चचा के रहे मंगतापुरवा से कोनो ऊ आवा है पहुना। हाँ, पहुना आए तो हैं पहुना। तो वही पहुना हमसे कहने जाओ तो चुनही ले आओ। हाँ? हाँ। चुनही बइहन? तब भैया तुसे कुछ कहीं ना लावे के यहाँ? कहीं तो रहा, लेकिन वो सार कहत रहा कि तो रजनीगंधा लेके आओ। अपने गाँव दूर दूर तक के सरवा घूमवा रजनीगंधा देखा ही नहीं मिलत है। और रजनीगंधा मंगाई ना। और हमसे तो कहने जाओ चुनही ले आओ। चुनही ले आओ? तो चुनही तो उठौवे लिहा बैठ रहे हैं यार। तो मैं रजनीगंधा मांगे, तो हमका रजनीगंधा खाओ सरऊ तू, हम जाई थे अब। तो दोबारा गबई नहीं कर बैठा यहाँ चुनही वाली थे। तब हमसे कहने जाओ चुनही ले आओ, जानी रजनीगंधा ना मिली। हाँ। तो हमसे कहने जाओ चुनही ले आओ। तो चुनही मांगते तो उनका हम पहले चुनही खवाए तो हुए भैया ने। तो कहाँ है पहुना? पहुना हुए बैठे हैं बगिया में भाई, इतने इतने हैं पेटवा, मेरे टाइम ही नरान। अरे भैया, हमहू जानत रहे कि हाँ, टाइम ही नराई गवा है रे। हम देखें तो हमको ये पाप लगा था, टाइम ही नराई गई है। अरे हम चचा से कहें तो का कहते पहुनो? हाँ। कहते ले हम जाई थे, हम बुराई करत हो। चल देखी कहाँ है, चल। चलो, चल देखी, चल पहुना कहाँ है, चल। बैठे रहे पहुना। चलो। हाँ। पहुना। यही बगिया सब अपने होए। हाँ। आउ वह दे टंकी के पीछे जौन खेत है, हाँ। वो अपने होए। हाँ। वह हुआँ जौन पेड़ लाग है, हाँ। हुआँ से लेके सब अपने खेत है। हाँ। और यह यहरी बगिया जौन पीछे है, हाँ। ई सब बगिया अपने है, गन्ना वन्ना सब लाग है। हाँ, तो बहुत सारे हो चचा। हाँ। हाँ। अरे, ई सब अपने है। हाँ। और ई जौन तलौआ है ना, हाँ। ये हमरे बड़के दादा के होए। हाँ। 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 ये वाला हमरे में आवत रहा तो ई निकल गवा वहाँ। हाँ। सरकारी में चला गवा। यार देखो, कमला पसंद है, चुनहवा दोनों आवत है। कहाँ रह गया रहा? लाओ कमला पसंद बा? अरे यार भैया, तू का पहिले बतावा क्या रहा कि हम चुनही मांगे नहीं? अरे तो हम जानत हन तू जात हो रजनीगंधा लावे, हैं? रजनीगंधा यहाँ पे दूर दूर तक के कहूँ एक गाँव में चिरई पूत ना खाए तो कहाँ से रजनीगंधा हम पाई जाते? अरे तो तू बता दे तू कि हाँ ना मिलत है। जब चुनहवे खाई ली, पूरा मुँह सुखाए गवा हमार। तो पहिले लगे चुनहवे खाई जाए थे, इतने इनका बताओ कि चुनही ले खाई पे हम। हाँ। तो ये कहीं चुनही खा, तो चुनही खवाई, चुनही तो ये हुआ हम बैठा रहा चुनहवा। तो वही बता दे तू कि चुनहवा खा लो, ना मिलत है। तो अइबे नहीं तो हम तो इंतजार में रहे, बस तो आवत है भैया, अब तो हमें रजनीगंधा मिली। लाओ दे तमखुइये खाई ली। लाओ, कुछ न कुछ तो भैया, मिले। तू सबे तमखुइये देव खाए। अब भैया, तू सबे हमार बेइज्जती करवाए दे। अरे, ये कहीं कि हम रजनीगंधा खाबे, तो हम चला के रजनीगंधा लाओ, तोहरे वाले पुरवा पे, हुआँ वाले पुरवा पे यहाँ। हाँ, तो हुआँ तक हेर के हमको रजनीगंधा मिलता ही नहीं है। अरे, उतनी चुनही खाबे हन, चुनही का बन कम खवाए, चुनही तो यहाँ बैठा रहे। नहीं तो भैया। अरे, पहुना तुहूँ ऐसे रहो, यहाँ पे रजनीगंधा नहीं मिलत है। अरे, तो हमार बेइज्जती कराए भाई, पानी दियो तो खाली पानी पिए के ना दियो, एक बिस्कुट ना दियो। और चुनही ना दियो, ना आस्की, ना कौनो गुटखा ना दियो। अरे भैया, बेइज्जती कराए हैं, हम रहिबे न करबे, हम जानी थे कि तोहार वह पुरनकन आदमी हो, उन्हीं पहिलन वाले। अरे तो इनका मतलब पुराने आदमी है तो कुछ खाए पिए न दे हो। अरे काहे ना खाए पिए दे आदमी ने? वैसे हंडी वंडी चढ़वाए दिए एक बाल्टी पानी पियाई दियो। अंडी अंडी चढ़ा देने, बकरा वहाँ एक ठो चोराए लाए ना। यार, तो तू लोग खा भैया, एक ठो गुटखा ना खवा सकत हो। No, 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 no. हम जाइत है। ना, हम जाइत है। ओकर पेट नहीं देखे थे उसका यार। क्या मतलब, तीन चार दिन में हम बहरी आई थी। चाहे जौन कुछ है भैया, लेकिन पहुना हुए तो उनका इज्जतिया तो रखा। वो तो है, जब इतना छुट्टा आदमी है, जो पहले कहिस कि हम चुनही, वो रजनीगंधा खावे, अगर चुनही तक के उतर ही आवा, तो सोच लो कितना आदमी, कौन का आदमी है। वो तो जाने धनिया तो छुट्टा है। तब बतावत रहा अब्बे कि पूरे गउँवा में यहाँ पनीर, पनीर खाए तो इतना हमरे यहाँ पे शादी बियाह रहा। तो ओके पुरौवे के नाम से मंगता पूरा तो हो सकता मंगते खात रहा, कौन पता ओके। बतिया तू सही कहा, हो सकत है मांगत खात होए। वही तो है। एक पैर लागत है गउँवा में मंगता पुरवा परे गवा है। गउँवा में नाम सुन लो। हाँ। वह जाए दे ओके अपना भला भिखारी होस तो बच जा, कम से कम अपना तो कम से कम खा लो, 2 रोज में तो का, पर धान गोहूँ रखा सब सिर जले तू। अब नमवे सही कहा तो भैया तू। आज चल नमवे देख लो डेहरी। नमवे डेहरी है, वैसे ना ओकर तोंद वोंद निकरा आवत है अपना। और पनिया कस के पी गया चाचा? पता नहीं कैसे एक बाल्टी पानी लेके आए ना, पी गया कुल्हियो। एक बाल्टी पानी में घरा भर प्लस में पड़ोसी का आदमी पी लेती है। अरे, एक बाल्टी में हम पूरा घरा भर पीत है और अड़ोसी पड़ोसी तो बची जाता है। ओकरे बरतिया में गवा करा रे, एक बाल्टी में पूरा बरतिया पानी पियाई दिया करा। हाँ भैया, पी गए हैं पूरा। हाँ, इनके हैं यहाँ पे हैं। हाँ, और बताओ, अकेले एक बाल्टी पानी पी, सोचो का हाल हो 10 दिन में, 10 दिन में उनका। ये कौन पानी ले ले आती पीता, वो अपने पीती उनका, तो अपनो पीती। हाँ भाई, हाँ, सही। बहुत बढ़िया भवा भाई, हाँ, चले चला गए तो। ठीक बा। चलो, चलिए, हम लोग घरे चल। पूरा बची गवा। चलो, चलिए, चलो, घरे। चलो, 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 हम लोग तबे चलिए अपने घरे। चलो, चलो, ओका हम लोग खावा दे दे।